अभिषेक भाई। हाँ भाई। कहत ही ना। बोला। हम जब रात में लेटी थी ना, हाँ। तो देखे थे, हाँ। हमरे पीपर के तारे ऐसे अगर धरती उरती लिपाई थी ना, तो धरतिया फाट गया थे। कैसे? हुआँ लागत लक्ष्मी का वास है। तो चला निकाली जाए। अरे पागल भया का? का हमसे तोसे कहाँ उ निकले? फिर? ओकरे खातिर कौनो बाबा का बुलावे के परे। तो एक बाबा के हम जानी थे, बुलाई? अच्छा, जौन किशनगढ़ के आए का? हाँ, जौन मिला रहे हम एक दिन। उ जब मंत्री जी के लड़की के शादी में गवा रहे अपने सब कहू। हाँ, हाँ। जब मिला रहे महाराज। नहीं पंडित जी, बहुत बहुत ज्ञानी पंडित जी हैं। एक काम करा तू, जाता महाराज के लिया आवत्या। कबे जाई? तुरंत जाई का? तो पैसा का मामला है। तू जा लिया क्या हुआ, आखिर बाकी निकल गए धन, तो first class Scorpio range rover से घूमा जे। पहली बात हमका स्कॉर्पियो दिलवाए दे, ओकरे बाद का कहते हैं, एक ठे सोने के सिक्का दे दे, मतलब तनी खर्चा पानी चाहते, ओकरे बाद हम पंडित जी बुलाए के लावते, बस हमका इतना चाहिए। निकल गया यार, तोहरे खातिर तो तुहू दे दे, अपना टेंशन काहे के लेता है? जाई? लेकिन ई बात अब से हम रह जा, बुलाए के लावा। कहा तही? हाँ, हाँ, बोला। घरे में कुछ जनात ना, ना पैसा कौड़ी। इतना दिन घर बनवाए बा, दुनिया के घर प्लास्टर होइ गया, ऊपरौ लद गा। हमार तो घर ऐसे पड़ा बाटे। आज हम दू जने ही, कल दू ठे नाना बारा होइ जाई, आगे कैसे गाड़ी खसके? धक्का मार के खसके। धक्का ना, सब मार के खसके। आ तू दू चार छह महीना में एक ठे जौन शादी बियाह पा जाबा, तिलक बरिच्छा पा जाबा, और दू चार छह महीना में कतौ मूर शांति निकासन छट्ठी बरही पा जाबा, दू चार सौ, 100, 200, 1000, 500 में काम चले? काम तो ना चले, मगर का करी, हम पंडित हई ना, हम जौन पाए तोका लाइके दी सीधा पिसान, रुपया पैसा। तो सीधा पिसान से काम ना चले। और हमार कहा तू माना, चला जा परदेस कमाए। बतिया ते ठीक है कहत यह, मगर हमरो कुछ जिम्मेदारी बनत ना, गाँव वाले पूरा बतावा हमरे भरोसे हैं, कैसन छोड़ के चला जाई बतावा? तोहरे भरोसे गाँव वाले खाए दे देंगे, गाँव वाले यहाँ मैं घर बनवा देंगे। सही कहत ये, गाँव वाले तो घर ना बनाए देंगे, मगर गाँव वाले के सपोर्ट से अगर थोड़ा थोड़ा मदद करिए तो एक दिन हमरा तोहार घर बन जाए अच्छे से। हाँ, गाँव वाले तो मदद ले जाबा, पंडित से भीख मंगबा के हमार घर बनवावा। अपने नान तो दुनिया देता, ठीक है, अपने नाने क्यों ना देता? ठीक है पंडिताइन, हम तोहरे कहा मानम, तू कहत या ना, हम बहरेन जाके कमाम, मगर एक बात हमरो सुन ला तू, हम बाहर रहब, तू घरे में आराम से रहो, केहू से कौनो मतलब ना रखू, ठीक बा? नहीं। पंडित जी, प्रणाम। खुश रहा बच्चा, बैठा। ये कहा थे, मलखान बुलाए हैं तोका। मलखान बुलाए हैं? हाँ। उनका हमार कौन जरूरत पड़ी है? पता ना, कहें जल्दी बुलाए पंडित जी के लावा, मंदिर के पास बैठा है। चला ठीक है, हम चलते ही। मलकिन, कहते ही जाते ही हम देखे। ठीक है, जा जल्दी आया। ठीक बाटे, एक काम करा, तू हमार व्यवस्था बनाओ, मतलब कि रास्ता के कुछ बनाए दे खाए पिए खातिर। अच्छा ठीक है, जाते ही बनावे, अब तू जाता हुआ तो वहीं। हाँ, हम आउब शाम में, जौन बम्बई गाड़ी जात, उहे पकड़ के जाबे। हाँ ठीक है, जा। ठीक बाटे, चलिए जा। पंडित जी, चलाओ। ला, ला पिया, पी ले, पी ले। अब का चाहे, इतना तो सब चलाए उलाए देहे है, बतावा। ला खा, खाई ले। हरियरे, हरियरे बिना न खाबू। का भौजी, हियाँ का करती है? का करी बिट्टी, देखा तो भैंसिया हमार कुछ खाता ही ना, चलाए है भूसा भूसा। अरे, तो कुछ हरियरी ओरियरी ले आए दे रे, तब खाए भूसा निछान दे, या ना मेरे दाना वाना सानी वानी कुछ चलाए ना आया है। सही कहत हौ बिट्टी, हमार भैंसिया ई खातिर दुबरान जात, अकेले डर मारा ना आई जाए कतहूँ। चला, हम तो चलते ही घसी, चला छोल ले आई जाए, दोनों जने का तो देखी जाए। अरे बिट्टी, हम दुई जने चली? अरे भौजी, चला दू चार जने गौनम बुलाई ले होए, ढेर जनी होइ जाए, टाइम पास होइ जाए आपन। चला फिर, सही बा। चला। मलखान भाई। हाँ, बोला। हमका करियई गाड़ी पसंद आई के है। चुप रहा यार, तू फिर वही चिरकुट वाली बात कह दिया। बाजार न लाग, गलकटा पहले घेर ले, पहले पैसा लिख ले जा, तोका स्कॉर्पियो गिफ्ट करब हम। ठीक है मलखान भाई। और नहीं का। पंडित जी। पंडित जी प्रणाम। खुश रहा बच्चा, खुश रहा। महाराज प्रणाम। खुश रहा। अरे हट बे, महाराज प्रणाम। महाराज हो। बोला, कैसे हमका बच्चा याद करा? महाराज, हम तोका याद करे के एक रीजन है हमारे। बताओ, बताओ। महाराज, जब हम यहाँ खाए पी के लेटी थी दोपहरिया में, पीपल के पेड़ के नीचे? हाँ। हाँ। तो ई पीपल का पेड़ का धरती फाट गया था। अच्छा। हाँ, और फाटे के बाद महाराज, जब हम देखी थी ना, उमा घड़ा सोना चांदी दिखाते अंदर, वह घड़ा ही घड़ा। लेकिन महाराज, ओका देखे थी, हम ले ना पाए। मतलब कि ओका ले चाहता? हाँ महाराज। एकरे खातिर बच्चा, हमका हियाँ कुछ आपन विद्या का प्रयोग करे के पड़ी। बिल्कुल महाराज, तू साम दाम दंड भेद जौन हो सके तौन करा, लेकिन उ हमका मिल जाए के चाही पैसा। अवश्य मिले, जब हम आई अही तो ओकर चिंता बिल्कुल छोड़ द्या, हमरे ऊपर है। हम चाहे जब नहीं ना, जब चाहबे तब तोका मिल जाए। ठीक है महाराज, जल्दी करा, तबे हम तोका मंत्री जी के शादी के लड़की में गए रहे हैं। हाँ। मंत्री जी के लड़की के शादी में। हाँ, हाँ। वही हम तोका देख के समझ गए, बहुत बढ़िया पंडित है तू। बच्चा देखा, हम बहुत ज्यादा जानकार नाहीं बाटे, मगर ई है कि आपन बड़ाई अपने मुँह नाहीं करीत। महाराज, काम करा। ठीक है बच्चा, चला हम देख लेते हैं। बच्चा, तहार बात सत्य है। हियाँ पैसा कौड़ी, सोना चानी बहुत ज्यादा बा, घड़ा घड़ा रखा बाटे। महाराज, कैसे मिले हमका? तोका अवश्य मिले, जब तू हमका बोलाए के लाए यहाँ, तो निकालब हमार फर्ज है। तो महाराज, निकाला। निकाल देब बच्चा, मगर लालचपन ना देखाया एमा। ना महाराज, एक पैसा के लालचपन ना करब, तू हमका निकाल के दे दे और बाकी जौन तोहार हिस्सा होए ओका दिया जाए तोका। बस बस, इहे उम्मीद है तोसी। हमरो नाम मलखान सिंह है। जानी तो तहार नाम बहुत सुने ही, मंत्री जी के साथे रहा जा तू। ठीक है महाराज, बतावा। तोरे आजा बाबा जौन रहे ना, उनहू के जान उदयभान सिंह। जानी थी, उनहू के पहले ना जजमानी करे आवत रहे हम। हाँ। तो बच्चा, हमार जैसे जैसे विधि बाटे, वैसे कराई दे हमका, तहार पैसा निकल जाए। महाराज, तू साम दाम दंड भेद चाहे जौन करा, लेकिन पैसा निकाल द्या, आपो क मिल जाए, हमो क मिल जाए। हियाँ जानते हैं, हमका अलख निरंजन करे के पड़े, 24 घंटा जाप करे के पड़े। महाराज, तू 48 घंटा ले ला हमसे। 48 ना, 24 घंटा चाहिए बस टोटल। और सुना, 12 नदी के जल चाहिए हमका। और? और 36 ठी अलग अलग पेड़ का लकड़ी चाहिए हवन करे खातिर। और महाराज? और बाघ का मांस चाहिए। मिल जाए महाराज तोका। ओका केका देके जानते हैं? हियाँ जौन पैसा बाटे, ओपे एक राक्षस वास करे बाटे, ओका उ डिमांड बाटे। और एक चीज का आवश्यकता बाटे। बोला महाराज। वो आवश्यकता बाटे, पतिव्रता नारी चाहिए। पतिव्रता अनार? हाँ। महाराज, तू ओका झेला, ओका तू लेके आया। ठीक बा, हम अपन जिम्मेदारी पूरा करब, हम जाते ही हेर के लाओ, बाकी और जितनी जिम्मेदारी है तू पूरा करा। महाराज, हम और बाकी सब चीज पूरा कर देब। ठीक है, एक ठी आदमी हमरे साथे भेज दे। अभिषेक, पंडित जी के साथ चलिए जा। पंडित जी। ठीक है बच्चा, व्यवस्था करा और जल्दी काम करावे, का नहीं जानता कुंभ का मेला लगा बाटे। ठीक है महाराज, जा तो। चला। वही शुभ घड़ी में अगर होइ जाए ठीक बाटे, नाही ती जानता है 144 साल बाद फिर निकले पैसा, ओकरे पहले निकले ना, तब तक ना हम रह जाए ना तू रह जाए, ना तहार लड़के बच्चा रह जाए। ना महाराज, अभी करे के है। ठीक है। विकास। हाँ। चला हम तू चली बाघे का मांस लावे। चला। तो पंडित जी, कहाँ आपका ले चली, बतावा, कहाँ तो सतीव्रता नारी मिली है? सुना बच्चा, हाँ। हम चलत ही अब जानता है पतिव्रता नारी खोजे। भाई। रुका पहले, कौनी जगह चालू करी तोका बताई। हाँ। मीरा भवन से चालू करी। हाँ। सुपकाल नगर, मोहनगंज, लालगंज, रेहुआ लालगंज। ओकरे बाद किशनपुर चला जाए। किशनपुर चला, हुआँ पक्का मिल जाइए पतिव्रता नारी। पंडित जी चलें जहाँ आपकी मर्जी। चली? हाँ। चला, आवा। एमे है यार, बहुत लाई। कहाँ से लाऊ बिटिया? पेड़े से। चोराए के तो नहीं लाऊ? आ चोराए के लाऊ जिन, अब आज के बाद जाऊ जिन आए हुआँ बगिया मा, नाहीं केहू ऐसे मरबो करे। आ पढ़े लिखे के ना तू अरमूद लेके आई हा। जाबू आज के बाद, अच्छा बतावा। जाऊ जिन, दुआर छोड़ के कहूँ जावा ना करा करा। नहीं, नसकान दूसरे करबू त ना मरबो करब, इहे जान ले। आए, नहीं ऐसे कान ऐंठ देबे, जान लो आज नसकान करू दूसरे का। ए अम्मा, हे अम्मा, काहे हमरे बिटिया कनवा ऐंठतिया हा? कनवा का, या देख लिया, ये नसकान करबू का? तब का बा, खाए वाला चीज ले आइली, का मारतिया हा? आज तक का गदेलन हमारे कहे केहू बगिया में गए नहीं। ई जब से आई है, इधर उधर से चोरा देखा था हमरे बिटिया का, लाल होइ गया गाल। भले लाल होइ गया, इनका कल से और मारा। से मार दी ना। का है बहिनी? रोवत का है हो? का है मारत? बिटिया का पीट डाइन बहिनी। देखत क्या बहिनी, आन के बगिया से ऐसे चोरा चोरा लइहे तो ओरहन रोज लेके ईद के सुने, के बर्दाश्त करे? ई तो बात सही है, पर लड़िका है, मारा ओरा जिन। हाँ, देखा बहिनी। ये रोवत या जी, रोवा बिटिया। पढ़ाई लिखे के नाही। जा तो हमार बिटिया पढ़ा। अच्छा, चुप रहा, जाए दा, जा बिटिया, जा तू खेला, भाग जा, जा, दे दा अमरूद लड़िका खाए। हमका दूसरे के नसकान ना बर्दाश्त होता। जा, जा बिटिया, भाग जा, जा खेला, जा। देखा था मारिन बहिनी। चलबू कतहू, घास ओस छोले चलतू बहिनी, हाँ, चल। चला जाता है, हमहू ये सुनत रहे कि दू जनी आवते तो चला जाता है। चला हो अम्मा, तुम। चल आई ठाई बैठे बैठे जियो उबियाएगा। अम्मा का क्यों के हम उचर उचर खुदा चल रही है। नाही, कुछ नाही लिया है, चला तनी के रही। जा ना जा भाई, उनके मूड पिरात है, रहाई दे। चला, हमरे अच्छा, चला अम्मा, चला। नाही, अब हमरे गुस्सा चला लगा। काकी, चल तू तनी बोलचाभर रहे, बातचीत कर, समय बीत गई, चला। हाँ, चला, बोला। चला, बुढ़ाई रहो, दरा जी, चला। बुढ़ाई दा, दू लै ला खुरपा, हाँ, हंसिया। चला, बा, घर में हम लै लेते हैं कहीं। कुछ गावत चलबू बहिनी, अरे, कैसे झूरे हाँ, झारत सही है। भौजी, तू हिन गावा। हम गाई? हाँ, गावा। गावा। डोलई महला पे सुगनवा के हरावे ना नदी, डोलई महला पे सुगनवा के हरावे ना नदी। चार रे महीना ननदो गरमी के दिनवा, चार महीना ननदो गरमी के दिनवा। तोहरे भैया बिना बेनिया के डोलाई ना नदी। तोहरे भैया बिना बेनिया के डोलाए ना नदी। उचार ले जल्दी जल्दी। चल के आज बथुए के साग बनवा जाए का हो? हाँ, बहुत निक है अम्मी। हाँ, सही। हाँ, बहुत। ए बूढ़ा, का एक ही गनवा गऊ तू, तोहरे मुँह बड़ा नीक लागत है। सही। और का? का घरे गटैया धरे ला, का बुढ़ापा मा आई। अब मैं की गाय दे तू, गावा अच्छा सा, और गावा। का गावा? कच्चे अनार काली दाना, बलम सुगना बन के आना। गावा बूढ़ा। कच्चे अनार काली दाना, बलम सुगना बन के आना। कच्चे अनार काली दाना, बलम सुगना बन के आना। कच्चे अनार काली दाना, बलम सुगना बन के आना। बागा में आना, बगैचा में आना। बागा में आना, बगैचा में आना। बागा में आना, बगैचा में आना, नेमुलवा का करके बहाना, बलम सुगना बन के आना। बागा में आना, बगैचा में आना, बाहुला करके बहाना, बलम सुगना बन के आना। नेमुलवा का करके बहाना, बलम सुगना बन के आना। पंडित जी। हाँ अभिषेक भाई। बहुत दूर लेके चला आया। हियाँ आवा राजू, हियाँ आवा। हाँ, बतावा। तोका हम ई चीज कहत हई। हाँ। जौन तू बताए बाटे, वही फेरा म बाटे। हम सोचत हई, हम तू कब तक ऐसे पैदल पैदल चला जाए? वही तो। कबो हमरो तोरे पास रेंज रोवर, ऑडी, BMW आवत चाहिए ना। हाँ, जरूर। तब फिर? तो पहले जौन तोसे बताए, वो हम समझत हई। एक काम करा, तू हियाँ बैठा। हाँ। वह देखा, मेहरारू देखा दिया ना, खेते में कोयर उचार दिया है। हम जाते उन्हीं सबे से बात करब, होइ सकत का पता उसे पतिव्रता हुए। लागत तो नाहीं बाटे, कोनो बाटिन, बाकी तू देख आवा, हम बैठा है। देखा, तोका हम ना लइ चल पाउब, नाहीं और सच्चाई ना पता चले। तू हियाँ बैठा रहा, हम अकेल जाब, सच्चाई पता करके आउब। जल्दी पता करके आया। ठीक है। ठीक है। अमवा महुआ के झूमे डरिया, तानी तकले चावल मुहमारी। हाँ, अमवा महुआ के झूमे डरिया, तनी तकिला बलमुआ हमारी ओरिया। ए भौजी, तोसी काम बताई, हियाँ आवा। ए, ओ देखा पंडितवा भगवती गाड़ा कैसे कहत बा। देखा त तिलक धारी इतना लंबा लगा, कैसे बोलत है वो? अरे, ऐसे ना कहे चाहे। अबे त भौजी भौजी करत है, चला देखा। छिनरा त नहीं है। आवा चला। छिनरा त नहीं है। आवा हो, ऐसे तिलक धारी लगा लगा। का है पंडित जी? कहत ही भौजी, एक ठे बहुत जरूरी काम रहानी। का? जोन मलखान नाय बाटेन, सुने हबू नाम? हाँ, हाँ, सुने थई भैया उनकर नाम। उनके पीछे घरे के एक ही बरगदे के बहुत बड़ा पेड़ बाटे। हाँ। जौने मध का छत्ता लागत रहन बहुत ज्यादा। उही के निचवा जौन उनके एक ही घरा बाटे, हाँ। उही में बहुत सोना चानी बहुत ज्यादा बा। हाँ। और का, उन कहेन जब ऊपर लेटी थी ना, तो ऐसे फाट गया धरतिया, ओमा से दिखाए लागत फंडवा। तब? तो हमका बोलाए रहन, कहन महाराज, आज निकलवाए देते हुए। तब भैया हमसे सोच का काम बा, बतावा साफ साफ। तो ओमा हम हेरत ही ठीक बाटे, हमका वह तरीका औरत चाही, ओका निकाले खातिर। तो हम सब बाटे तो पंडित जी चला निकाल दी ना। और सुना, निकाले के बाद आपन ही जोन गांव देश पूरा बदल जाए, इतना अथाह सोना पैसा इतना बाटे ओमा ना, पूरा गांव देश बदल जाए आपन। चला वो निकाल। तो का जाना पंडित जी, एक एक फरुआ चलवैया, ये सब है नहीं। चला तुरंत अपन खोद के निकाल दे। बहुत जल्दी निकाल देबे, बताए। सुना, ऊ ना बाटे कि भूसा निकाले जात या खांची लग गऊ, भर के लग चली आओ, ठीक बा? कैसे पंडित? ओमा सोना चानी बा, हीरा मोती, ओमा सांप बैठा अरे रहत। मोरी माई, तो सांप ठीक है? ओमा कुछ शर्त बाटे, अगर वैसन चीज रहे तब निकल जाए, नहीं सांप तुरंत काट ले, मर जाए। फिर बतावा पंडित। ओका एक्के उपाय है भौजी। बतावा, बताओ का? ओका हम लई चल के तोका सबे के एक एक जनी के अकेले में परीक्षा लेबे। अगर जे उ परीक्षा में पास होई जे, उहे निकाल पाए उ पैसा। का हो, बताओ। पंडित कैसे अकेले में कहत है, का सोच विचार लू, अकेले में कहत है, चला बताई। ठीक बा, रही जा, पूछ ले आऊ, तब बताई। पूछा है का, अकेले में का बताई? तब बतावा पंडित, हमका सब का मिले फिर? तोका सबे क मुँह मांगा पैसा मिले, जितना चाहबो तो। हाँ। इतना पैसा दे देब ना, सात पुश्त बैठ के खाबो, जान ला, नौकर चाकर, गाड़ी घोड़ा सब रहे तोरे से एक पास। हाँ। मगर चार जनी में से एक जनी के मिले वो चीज, सबके ना मिल पाए, बता देते पहले। पंडित जी, पहिले हम चलबे। नहीं पंडित जी, हमका पहिले लिया चला। पहिले हमका लिया। ए भौजी, पहिले हम जाबे ना, हमका ढेर के सोना चांदी चाहिए, पहिले हम जाबे। अबे शादी बियाह तो नहीं भई बिट्टी, तो धरे रहे, का करबू सोना चांदी? सुना, सुना, पंडित हमका लिया लालच ना करत जा, ठीक बा? जेकरे नसीब में उ खुदे पाए, ठीक है? ई लड़ाई झगड़ा करे से ना पाबू तू नहीं सब। पंडित, हम चलब। पंडित जी, हमका लिया चल। कुछ ना पंडित, हमका लिया चला बस। देखा, हम एक एक करके सबके परीक्षा लेब, ठीक है? जे परीक्षा में पास होई से, वही काम लग जाब। हमहिन पास होबे। ठीक हम बा? पास होबे हम। हमहू पास। ए, हम पास होबे, तू का करबू पैसा कौड़ी? अब तू का करबू पैसा कौड़ी? हम पास होई के देखउबे। पंडित जी, के का लिया चलो, बताए दे, हमका लिया चलो, खुद बतावा चले। देखा, एक एक कई के, या जौन सरसों खेत देखात बाटे, इही में चला हमरे साथे। सबके हम परीक्षा लई लेबे, अगर जे पास होई गया, उही के लिया चलब। जे पहिले चले कोई, चली चला साथे। जाई हम? हाँ, जा। जा, जा देखा। जा देख। जा भौजी, जा। अबे तो तू लबलबात रहुआ बहन का। अरे जा अब, कहाँ जा, जा, तू चली जा। आवा। बेन ना बड़ा। का भौजी? बतावा भैया। पूछी? पूछा पंडित जी। ठीक बाटे, सुना, हाँ। सोना चांदी चाहत है ना? हाँ। ठीक है, हम ई चीज कहत हई, एक बार सोच समझ लो, जौन चीज हम पूछब एकदम सही सही जवाब दो। बतावा भाई, हम सही सही बताओ पंडित जी। नाहीं जान दिया, जब धरतिया फाटत ना, ओहिम समाई जाबो तू। अच्छा। बस जौन कीड़ा बिच्छी रहन थे ना, तोका नोच नोच के खाई जाइए। हाँ। हाँ, जैसन पूछब एकदम सही सही जवाब दो। ठीक बा, पूछे। कहत ही पतिव्रता अहा तू? केस भौजी, केस चौंकत या, कौनो दिक्कत बा का? का बताई पंडित, बड़ा दुविधा में डाल दिया तू। देखा, हम एकदम सही सही बतावत ही, तबे उ चीज हासिल कई मिले, नहीं हासिल ना हो पाए ना। नाही पंडित जी, पवित्र त नाही है, गए रहे हम माघ के कुंभ नहाए। अच्छा, प्रयागराज में जौन कुंभ नहावन चल बा? हाँ, वही दरे गए रहे कुंभ नहाए, और गए रहे नहाए तो अन्हियर होई गवा। हाँ, हाँ। एक ही राउटी में रुक गए। अच्छा, सेक्टर 22 में? हाँ। और? और भैया वहीं दरे नागा बाबा आई गवा। हाँ, हाँ, हाँ। बस, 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 भौजी, आप कुछ ना बोला, हम समझ गए, समझ गए। का बताई, एनहू सबे संन्यास ले लिया, नागा बाबा ही, नागा बाबा ही, ज्यादा कौनो बतिये न करा, ठीक बा? कुल मिला के पवित्र ना बाटो तू। नहीं भाई, क्या? कौनो बात ना, चला फिर, ओनहू सबे के देखी, नहीं फिर नवे मिले और का, तो कत ना मिले, अब कौनो मतलब है ना, न चला। कुछो ना मिले भाई के? कुछ ना मिले, अब का बताई, मरे चाहा तो लई चली तो कहूँगा फिर। नहीं, नहीं भाई, मरे नहीं चाहिए। चला फिर। चला, अब की बार की चले, ए परीक्षा में फेल यहाँ, ए ना जाएंगे। तो पंडित हमका लिए चला फिर। चला, आवा। चला। आवा। कहत ही बच्ची? हाँ पंडित जी, बोला। कै में पढ़े यहाँ? इंटर पास कइ लीन ही। अच्छा, अच्छा, इंटर पास कइ लीन यहाँ? हाँ। बीए में एडमिशन नाहीं कराऊ? नहीं, नहीं। लागत है बहुत ज्यादा धन हड़पे के कोशिश कर दिया तू। हाँ पंडित जी, वही चक्कर में बाटे हम। अच्छा। चालू तो बहुत लागत है तू। असल बात पंडित जी, ई बात, एक सोना चांदी हड़पे के मारे ना, हमार दिमाग पगलाइ के बाटे। पागल ना हुआ तू, ठीक बा? हाँ। हम कौनो प्रश्न करब, ओकर उत्तर तू दे देबू, तबे तोका लियाए चलब हम। हाँ। और सुना, अगर तू प्रश्न हमार पास होइ जाऊ, तब तोहरे बराबर ना ऐसे तौल देब पैसवा, ठीक बा? ठीक है पंडित जी, पूछा फिर। पूछी? हाँ। कौनो लड़का सा ई सब तो ना रहन? मतलब कि एकदम सुरक्षित बाटू? का बताई पंडित जी का, गलती तो हम बहुत बड़ी कइ दीन है, लेकिन अगर इनसे झूठ बोलब तो ये पकड़ लेबे करिहें। सब कुछ चला सही सही बताई दी। का सोचत या बच्ची? और सुना, एकदम सही सही जवाब दू, नाहीं जब बताए धरतिया फाटे ना हम समाई जाबू तू। ओमा सांप बीछी कीड़ा जौन बाटे ना तो नोच नोचे खाई जाइए। नाहीं पंडित जी, हम तोसे सब कुछ सच सच बतउबे। एकदम सही सही बताऊ। जानता पंडित जी? हाँ, हाँ, बतावा। हम पतिव्रता तो ना बाटे, हमरे तीन चार बॉयफ्रेंड हाँ। एक खोरे से हम रिचार्ज करवाई थी हर महीना। अच्छा। एक खोरे शॉपिंग पे जाई थी हर महीना। अच्छा। और एक ही फोन खरीद के दिया, उसी बतलाई थी। और एक खोरे तलाश है सरकारी नौकरी वाला कौनो मिल जात तो शादी बियाह कइ लीते। बस, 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 हमार देश जौन इतना आगे जाता, तोहरे सबके वजह से जात बाटे, ठीक बाटे। अगर तू सबे अगर इंस्टाग्राम, फेसबुक, व्हाट्सएप से हट गया ना, तो ई जान दिया, बहुत पीछे चला जाए हमार देश। का करी पंडित जी, माफ करा हमका, हम पतिव्रता नाय बाटे। चला फिर, तब का बहुत ललचाई बनी, आज पूरा महीना हड़प ली, चला। चला। दिमाग खराब कइ देहू एकदम। कहो, जब से उ छोटकवा गया, कहाँ का कर दिया बे, आयु ना है। कहिया? लागत है बूढ़ा हुआ है, तब मालवा पनिया तो न लई जाए। लई ना जाए दिया जाए, छोड़ लिया जाए, भले वो में। वाह, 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 पंडित आई गए। का ते भौजी, एनाहू फेल होई गई। वाह। लागत आय हमका, तोहरे सबे के नसीब में है ना उ पैसा। हमका दूसरन गाँव में जाए के पड़े। चला, का जाने हमरे नसीब में होई तो। चला, तोरो हम देख ली। आवा। का ते भौजी? का भा? हमका उम्मीद है तू हमरे उम्मीद पे एकदम खरा उतरबू। उन सबे न पइहें, मगर हम तो जरूर पाई जावा जेधा। हाँ, सही कहा था, बतावा। हमार एक शर्त बाटे। बतावा शर्त ना। और एकदम सही सही बताऊ। ठीक है, सही सही बताओ। अरे पंडित है, सही सही बताओ, झूठ ना सही सही बताऊ, नाहीं जान दिया, हाँ? जब वो धरतिया फाटे, हम समाई जाबू तू। नाही, सब ना करे। ओकरे बाद बंद होइ जाए, वहीं बहुत ज्यादा जानवर बाटेन। हाँ, हम सही सही बताओ, खाए लेंगे तो का। हम ही कहा दे, का तू पतिव्रता है? केस भौजी, केस डिप्रेशन में चली जाती है? अरे बड़ा टेंशन हो गया। का भा, का भा बतावा, हम अगर तहार कुछ समस्या के समाधान कइ चलत होई, त बतावा, चल के कइ देब तहार समस्या के समाधान। चला, जब ये तरह बात आ, धन दौलत का, हम बतावे चलते हैं। अगर सही सही बताओ। नहीं, हम सही सही बताओ। अरे, पंडित है ना, हाँ, हाँ, समझा। भगवान के घरे चले के है। बिल्कुल, बिल्कुल। जानता है, हमरे मालिक एक ठी नौकर रखे रहे ने। अच्छा। उ नौकरवा जैसे बियाह शादी में सब चला गए हमरे घर वाले, तो गोबर भरे, तो हमका बलाइन, "भौजी, अब उठाई द्या।" जब हम उठाए मुड़वा पे, हाँ। तो दुन्नो जने के नजरिया, दुन्नो जने से मिल गया बराबर। अच्छा। हाँ। तब फिर का बा भौजी? तो अब का बताई, अब समझ लिया, हम ना यही। मतलब पतिव्रता तो नहीं, नहीं। अब का हुआ, खुल के मगर बताई। भौजी, तोहरे ऊपर हमका बहुत भरोसा रहनी, जान ला। हम जानत रहे, केउ पाए चाहे ना पाए, मगर हम और तू जरूर पाई जाबे। हम जानत रहे पंडित, मगर का करी, अब गलती बता दे, भगवान के घरे जाए के है। सही कहत या, वो बहुत अच्छा करू बताए दू, नाहीं त जान दिया। हाँ। हम तो मान ला पंडित हई। हाँ, हाँ। हम तो लौट गए, मगर तू हुआं से लौटे न पाऊ। तू तहार गदेला और आदमी जौन बाटेन, तोरे बिना परेशान हुई जाते। सही पंडित। और का? ना, ई धन दौलत हमका ना चाहे पंडित। ना चाही? नाही, ना। एक काम करा, फिर चला हम दूसरे गाँव जाई। चला ठीक है पंडित। अरे, का का पूछत रहन पंडितवा? अरे भौजी, कुछ नहीं। अरे, तू बड़ी मेहरात है रे। अरे, तुहूँ तो जानत होबू। वाह, वाह, उन्हों आई गई। कहा थी भौजी? हाँ भैया। अब तो हमका पूरा यकीन होइ गया, मंगरा छोड़ के दूसरा गाँव में जाए के पड़े। अच्छा, अच्छा, अब तू चलबू? हाँ, चला, हम देख ली गुरुजी। कौनो बात ना आया, प्रयास जारी बा, चला। चला। कहा थे भौजी? हाँ। चाहत या खजनवा तुहिन लेगा। हाँ, हम तो बहुत चाहत है। ठीक बा, सब जनिक देख लेन, तुहूँ देख ले। हाँ, देख लिया। मगर सही सही जवाब दहू। हाँ, ठीक है। नाहीं जान ला तहार विनाश होई जाई। नाहीं, हम झूठ ना बोलबे। ठीक बाटे, बतावा, पतिव्रता बाटू तू? एक्के पति यहाँ तोरे, केस उदास होई गयो? का बताई, काहे ना उदास होई जाए? बतावा, बतावा, काहे ना बतावतिया? हम तो ना है, ऐसे पट्टी के मेला लाग रहन ही। अच्छा, अच्छा। हुआँ गए हैं। हाँ। आ ये जौन चकरिया ना झुलौतेन। अच्छा, झुलना। हाँ, हाँ, घोड़ा ओड़ा वाला। हाँ, हाँ। हमार लड़कवा रोवे लागेन है। अच्छा, अच्छा। हाँ, कहेन हम झुलबे करब, कहत है जी झूला। हाँ। मुला लड़का है ना मानेन है, चली गए। जो झुलावत रहे, ऐसे मनइवा रहन तोहरे से एक तरह। हाँ, हाँ। ऐसे झुलावत रहे, झुलावत रहे, एक दाँ झुलाएन है, हाँ। ऐसे हाथ धइ दिन, दाब लेहन। हाँ। फिर दोबारा झुलाएन, फिर दाब लेहन। जब ऐसे कर लखे, काहे बरे बोले करे, तब भरे में आँखी मार देहे। अरे बाप रे। भौजी देखे, मगर तू इतनी सीधी साधी लागत रहो, हम ना जानत रहे इतना बड़ा तू कांड के बैठी है। अब का करबे भैया, जब पट्टी के मेला सेला में का होत है, तुहिन बतावा। मेला में तो जनबे के ठेली ठेला होत, मगर ई सब ना होते जो तू बतावत या। तब चल जाए, दे देबे धना। कुछ न मिल पाए, ठीक बा? अरे अब मर। सब बात खत्म करा, चला हमार टाइम मना बर्बाद करा, हम जाते दूसरे गाँव में रहे, ठीक बा? अरे। आखिर हमका चाहबे करे, तू सबे ला चाही ना ला। का खराब ये है का? बस ये इतना बताओ ते अखिए मारे से बस। चला ठीक है, सब बात खत्म करा, चला हमका दूसरे गाँव में जाए के है, देर ना करा हमका। का हो बूढ़ा, पंडितवा का का पूछत रहन हो? का बताई बहिनी, बतावे लाइन ना। अरे राम रे। हाँ। तो बतावे ला नहीं, बताइन दे तू बूढ़ा। भौजी हो, एक काम करा, तू सबे जा अपन काम धंधा करा, जैसन बाटू वैसन रह जाबू, ठीक बा? कबो जौन ख्वाब देखे वो पूरा ना होए ता है सबे के, ठीक है? होई गवा का तब लइके आई, हमका सब आस दिलाई दिया, हुआँ तक इतना धन बा, इतना आल बा, मालो माल होई जब जा, होई गवा सब। देखा, परीक्षा पास सब आदमी देखा था गाँव देश वाले, हम कहे ना चाहते सबके सामने कैसन बाटू। ये हमसे कहवावा ना, हम पंडित है, हम कुछ कहब ना, हम जाते ही दूसरे के देखे, ठीक है? अरे रम्मो, अरे हम सब गजब फंसी गए। चला घरे। चला चारा। और भला मनावा, हम कहत ना, नहीं तोरे सब आदमी से कह देब ना, घर से निकाल दिए बहरे, ठीक बा? नहीं। ले ले बूढ़ा, होई गवा, लिख लिहाड़ी उचरी गई सब। आ देखू, केहू जनी सांस ना लिहू घरे। जा अपन काम करा, हम जाते दूसरे गाँव देखे। ये ना बितवा उनौ चली गई। इनकर त का, हमार संग मन से धुहन। आ गया पंडित जी। आ गया, इधर आओ। हाँ, बतावा। कहत ही, इतना घूम टहल लेन, कहूँ त पहली बात औरत ना देखानिन। एक जगह देखाबो बहन, तो हुआँ देखे में सीधी सादी भोली भाली लगत यहाँ। और उनका कारनामा सुन लेबे ना, तो जान लगे एकदम परेशान हुई जाबा तू। तो कौनो बात ना है। सुना, हाँ। काहे ना आए? परेशानी त हमका बाटे ना। एक ठी जौन लड़किया रही इतनी बड़ी ना, उ तो जौन जौन बात बोलेस ना, कहेस एक ठौर से रिचार्ज कराई थी, दूसरा से फोन खरीदवाए ही, तीसरा शॉपिंग करी थी, चौथा हेरा तई ना बियाह करे खातिर वो सरकारी नौकरी वाला। बाप रे बाप पंडित, तू ऐसा ऐसा बताए देब्या, हम तो यार चकरात है। अच्छा, ई काम करे देखा। हाँ, पंडित। कैसे हो हम परेशान होइए, तो हम बताओ दे ना, हम बताओ दे तोका ना। हाँ। तो केहू है ना वैसे हमरे दिमाग में एक जनी है, बताई? बताओ, बताओ, काहे हिचकिचाता? तो भाभी से करवा ले ना। भाभी से? हाँ। तो हाँ, कहाँ शादी में बा यार? अरे हमार ना तो है। अच्छा, अच्छा, हमरे मेहररुआ कहता का? वही तो कहा था ये। पहिले काहे ना बताया, हमरो दिमागवा ना काम करे, नहीं, एनसे सबसे पहिले ना, अब अपने मेहरारू से पूछे, पूरा पूरा मलवा। तब ज्यादा देर ना कराओ, चली। सुना, हाँ। पूरा मलवा घरे में चला है, का दिक्कत है? तो चला फिर, भौजी से बोला, भौजी। चला। चला। कहा थे बच्चा, रुका, रुका, रुका। हाँ। एक काम करा, तू चला जा अपने घरे, शाम होता है, ठीक है? जा खा पिया मौज करा। हाँ। कल सुबेरे हम जैसन होए तोका बताउब, जाते ही हम अपने मेहररुआ से पूछ लेबे। और सुना, मलखान सिंह का कही देहा, हाँ। परेशान ना होइए, हम बंदोबस्त के पैसा निकलवाई देब उनके। ठीक है। ठीक बा, जा ठीक बच्चा। पंडित प्रणाम। खुश रह बच्चा, ऐसन चला जा, ये रस्तवा जा तोरे घर। हाँ पंडित जी। ओकी जाबे लंबा पड़ी। जात तो ही, मगर आज हम ना अपने मेहरारू सच्चाई जाने खातिर ओसे झूठ बोलब, कह दे पतिव्रता ना है, सौ भतरी मेहरारू पैसा निकले। कहत ही पंडिताइन। हाँ, बतावा। अब बहरे जाए के जरूरत ना है बाटे। का भा? हम घरे मलखान सिंह किहाँ बुलाए रहेन ना। अच्छा तो? उन कहे ने। हाँ। उनके हियाँ बहुत ज्यादा सोना चानी बाटे। हाँ। घड़ा उड़ा बहुत बड़ा बड़ा बाटे। अच्छा। कहेन अगर निकाल देबे, जौन कहबे तोका तौन हिस्सा दे देबे। हमारे ता घर और चार मंजिला बन जाए। अच्छा, तो काहे बा, जाता ना निकलवा लावा। निकलवाए त लेबे करब हम, हुआँ कुछ जरूरत बाटे। का जरूरत है, बतावा? तोहरे जैसे नारी ना कह पइहें ना। अरे बतउबे। का बताई, तू पतिव्रता बाटू, हुआँ जानतिया सौभत्री मेहरारू चाही। सौभत्री मेहरारू चाही? हाँ, जब सौभत्री मेहरारू रहे, हाँ। तबे उ पूरा पैसा निकाल पाउब, नाहीं हम निकाली न पाउब पैसा। तू का करे चिंता करता? तू अबे जनता नाही। का ना जाए पंडितन, बतावा। बताई? हाँ, हाँ। जब हम नैहर में रहे हैं, तो 90 ठे हमरे बॉयफ्रेंड रहे ने। अच्छा। और का? और जब तोहरे खियाँ आए हैं, तो पाँच ठे होई गए हैं। और बताओ पंडिताइन। और तू ही बैठा रहा। तबो तो दिक्कत बाटे ना, 90 पर 95 होत, पाँच ठे तबो कमा, कैसे न होए, तू बतावा। तुरंत जात ही, पाँच ठे उखेर आरे में पूरा कइके आवत ही। का कहत या पंडिताइन, तोका त हम पतिव्रता जान रहे, तुम्हारू पूरा हमार धर्म डिगाए दू। अरे राम, अरे। अरे ए पंडित, का भा तोका? पंडित, ए पंडित, उठा, का भा? अरे राम हो, ई का कह दीन? हम तो फालतू बताए, बताए के पछतात ही। भैया अरे रे, राम राम। तो भैया रे, आप लोग को स्वागत है हमारे चैनल अमित कॉमेडी शो में। और भैया बाबू रे, ये वीडियो आप लोग देख लेन होइहैं, वीडियो एक नंबर बना रही। और ये वीडियो का निष्कर्ष मतलब ई पार्ट में ना निकला है, पार्ट 2 बहुत जल्द ही आएगा। जितना बढ़िया ये वीडियो पे आप लोग का रिस्पॉन्स मिला रहे, बहुत जल्द पार्ट 2 आए। पार्ट 2 में का कहानी का एंड आप लोग का समझ में आए, का शुरुआत रहन, का एंड भा है। और भैया रे, कहानी देख के बे लोग से मजा ना आए हुए, जब पूरा कहानी देखबे तब ही मजा आए, का निचोड़ मिले। ये तो जान ला कि बे क्लाइमेक्स रहानी। महाराज, फिल्म अबे पूरा बाकी है, हाँ? महाराज, मलवा नहीं मिला अबे। मलवा खोज में है, तहाँ मलवा तो छोड़ के भाग गए। बोल। मलवा, मलवा चक्कर में पड़ा बाटे। धना या। अच्छा, ई का धना, धना, धन का लालच ना करा करा बच्चा। कहा तो? तो भैया रे, आप लोग वीडियो देखत जाए, वीडियो में खाली मनोरंजन ले जाओ। भैया रे, आप लोग जहाँ जहाँ से वीडियो देखत आए, कमेंट कर दें। और भैया रे, चैनल पे जे जे नया हो ना, चैनल का सब्सक्राइब कर ले जाए, ताकि नोटिफिकेशन आप तक पहुँच जाए। भैया रे, राम राम।